पंचदीप अवधी कॉमेडी में आप सबके बहुत बहुत स्वागत बा। आज का भैया कॉमेडी देखा बहुत दमदार बाटे। आज के विषय इहो भैया राशन कार्ड कटे के मामला। भैया पूछा जिन, जहाँ देखा पहले फ्री के राशन जइ पावे तइ। अरे भाई, जय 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 सब गावत रहा। हम तू देखत हई भैया ने, सरकार राशन तो देत बा, सही बा, आधा से ज्यादा मनइया भैया ने केहू दरुआ बनाई देत बा, केहू भैंसी खियाई देत बा, केहू तो केहू तो बेच देत बा। और जेकर मिले चाहे ओकर बने नाई बा। पता नहीं कितना गरीब मनई। अच्छा भैया, एक बात और बताई, आजकल एक ही नया नियम आइ, सुनत है, नया नियम यह बने कि राशन कार्ड कटत बा, धुआंधार कटत बा, जैसे धान गेहूं कटे, कट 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 कटत चला जात बा। और जानत का बतावा जात बा? भैया हो, तोहरे खाता से ज्यादा ट्रांजैक्शन होत पैसा, 2 लाख, 4 लाख। अरे बाप रे बाप, हमरे त ई ना समझ में आवत बा, जो सरकार व्यवस्था किहे बा 5 लाख रुपये तक टैक्स लगबे न करे, तो अगर केहू खाता से लाख 2 लाख ट्रांजैक्शन होई है, और भैया तो ओकर राशन कट जाए। जय हो सरकार, ई बड़ा अच्छा तरीका। जैसे भगवान जनसंख्या घटवे भी देख के, नाना प्रकार रोग देख के, धड़ा धड़ धड़ा धड़ एक्सीडेंट कतक का का करा देथे, ऐसी सरकार संतुलन बनाए रही बा। धीरे धीरे पीएम किसानों वाला इतना घटी जात बा और इहो घटत बा। तो एक जने भैया हैं हमरे पड़ोसी, उनहू कट गया। जान का बतावा गया, का करबा भैया, ओहमे ने बतावा गया कि भैया जेकरे खाता से पैसा, अब तू केहू कमा और चाहे जिन कमा, एसी मतलब नाय ब्या, केहू का न पूछे पैसा कमात है कि नाय, खर्चा चलत नाय, लेकिन तोहरे खाता में गलती से केहू ट्रांजैक्शन कइ दिहस ने, तू अमीर होइ गया बा। अगर ऐसे ही अमीर होत रहे भारत मनई ने भाई ने, सब डाल, 10-10 रुपये डाल के सवेरे निकाल ला, अमीर होइ गया। ये हमरे भाषा में नाई, सरकार की भाषा में। तब भैया जानत का होत बाटे? राशन भैया कटा जात बा धुआंधार, और ओकरे बीचे बीचे में बड़ा बलिहारी बा, एमे बहुत मनई लिप्त हैं। केहू अधिकारी दोषी हैं, केहू कोटेदार दोषी, केहू प्रधान दोषी, केहू, मतलब कितना प्रकार मनई हैं। पैसा द तोहार काम होइ जाए, ऊपर बढ़ जाए, नियम से कौनो मतलब नाई। अगर 1000-500 दे के औकात रहे भाई ने, चाहे जब जा कटवावा, चाहे जब जोड़वाई ले, लेकिन ई गरीब मनई के बस के बात नाई बाटे। तो आजकल भैया जाने, ई जौन गेहूँ लेवी पे लेते हैं धान गेहूँ वाले और बेचत हैं कुल, ये सब बनवाए रहते हैं, पता न कौन कौन तरीका, अलग अलग खाता में मनई पैसा मंगावत हैं और लालच दे देही, भैया हो, तोरे अपन खाता नंबरवा दे दिया। बहुत जन दे देते हैं, दे देते हैं, दे जने खाता में दे देही। एकरे बाद भैया उ खाता में मंगाए लेही, जेके समझे विश्वासी मनई बा, लाख 2-4 लाख मंगाई देही, कही भैया, तू तो हो खर्चा पानी ले ली है, ला खर्चा पानी, वो तो उनकर काम होइ गया, तू निकाल दे दिया, खर्चा पानी लेते, ट्रांजैक्शन आ गया 4 लाख 2 लाख के। अब ला भोगा, राशन कटवावा, जय हो सरकार। ई ते नियम बा भैया। दूसर बात और एक चीज बताई, और कैसे कटत बा बहुत जने के, खाली कहाई खाई हो, सरकारी मनई रहे तो के न कुछ होए, ऐसन कौनो बात नाई बा। सरकारी रहे चाहे तरकारी, तोहरे पास अगर घूस दे के पैसा बाय भाई ने, तोहार राशन कटे ना, कट गया है तो 24 घंटा जुड़ जाए। और गरीब मनई है, टहर टहर थरिया पीटे, ताली बजावा, झाड़ू लगावा, धन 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 बोलो, पगला के मर गया, कुछ न होए। सरकार गूंगी बहरी कुल बाटे, के सुने वाला ना है गरीब मनई के, कुल अमीरवन से सुनत हन खाली। और गरीबन जब भी कटत है भैया, गरीबे मनई कटत है, एका जान ले। अमीरन ना, अमीरन काट दे तो आँख दिखाई दे, कोटेदार झझराई गिर चला दे, अरे बाप रे बाप, रात दिन लागे 24 बनवाई दे। तो भैया वो बहुत तेजी से कटत बा। और दूसर बात ई भैया, वह यार पीएम किसान बा, बहुत जने खाता पैसा उतई नाई बाटे। बहुत जने एक एक दलाल देश मिल जाए, भैया हम बनवाई देब, हम बनवाई देब, उनहु के 10, 50, 10 ना, उनहु के द, उनहु के द, केहू बनवावत ना, सब ले ले अपने जेबा में रखे जात भाई। लग जाए तो बाबा, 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 और ना लगत भैया अगली बार आए, अगली बार, अगली बार, ऐसे ही जाए, जस पता न सरकार रहे तो जाए, अगली बार कहत कहत एनहु के अगली बार हो जाए। तो भैया हमारी कहे के मतलब ई बा, अगर आप सब जागरूक है, पढ़ा लिखा मनई है, तो अपने लालच मार के 2-4 पैसा के चक्कर में जवन हऊ, केहू के पैसा अपने खाता मंगावा जी। बहुत जने बहबाइस रहत हैं भैया, डाल दो। तब समझ में आए जब राशन कार्डवा कटे, और तब समझ में आए जब पीएम किसनवा बंद होइ जाए, और इतने ही तितने ही बहुत जने के पेंशनवा बंद होइ जाए। मंगावा खाता में 2-4 लाख रुपया ले ले, पड़ोसी के बाटे, गाँव के बाटे। तो आजकल बड़ा फैशन चला बा, पैसा कहीं भैया खाता में डाल दे, बड़ा खुश हो भैया, डाल दे, 100-50 पाइ गए, डाल दे। अब जान तो ओकर खमियाजा का भुगते के पड़त बा। सही न होए, सही न होए, तू तो अमीर होइ गया कागज में। अगर तोहरे खाता में पैसा ट्रांजैक्शन होइ गया तो अमीर आदमी होइ गया हो। तो तोहरे राशन का जात बा, राशन का करबा, गोरू खियउबा? अरे बहुत जने गोरुआ ही ना आइबा। हमरे देश में कितना गरीब मरत हैं, राशन ना मिल पावत बा, और कितना अमीर अइसन भाई कुत्ता बिल्ली गाय भैंस के दर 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 खियाए जाए। ये नाते भैया देखा, हम सरकार से मांग करते जांच होई भैया हो, गलती से बहुत मनई गलती से खाता में पैसा डाल देते हैं, खिंचवाई लेते हैं, तो का वो अमीर हो जाए? अगर भाई ऐसा ही अगर अमीर बनवाई वाला जुगाड़ होई, तब तो जान ले सरकार, बड़ा बड़ा मनई डाला भैया, तो केहू खाता, हम तो करे 15-15 लाख डाल दे खतवा में, और सबरवा निकाल ले, 24 घंटा में हो जाही इनकम टैक्स पे में, और उनकर कुल अमीर हो जाही। अमीर बनवाई गजब जुगाड़ भैया। वाह भाई भाई, अब पता चलत बा, जब से राशन कार्ड कटाई लागत बहुत जने के, भैया, ई काहे खाओ हो सरकारी वाले के ना लागत। देखा भैया, बात चाहे बुरा लागे चाहे अच्छा लागे, ई सही बात हो। और तोहरा सब गाँव में बहुत जने कटई वाला होए, चाहे कटी होए, पता करे, इहो एक कारण बताए जात बा। ई विश्वास वाली बात ना बा, सही हौ गलत हौ, ई त भैया अधिकारी लोग बतावत हैं, लेकिन एकरे पीछे वाला बात केहू बतावत ना। यही नाते भैया हो देखा, हमार आज के वीडियो बनवाई के पहिला मकसद ई बाटे, गलती से केहू जौन हो ये प्रकार के काम न करे, जौने की नुकसान तोहे जिंदगी भर उठावे के पड़े। अरे हम कहत है 2-4 पैसा फायदा चक्कर में काहे आपन जिंदगी बर्बाद करे चक्कर पड़ा है? हाँ? कट जाए चक्कर लगाउबा, चक्कर लगावत लगावत, अरे बहुत जने चक्कर लगावत है, न प्रभु मिले, न मंदिर मिले, न धाम मिले, न केहू काम मिले। रोजगार है और बेरोजगार हो जाबे। अरे बाप रे बाप, हम तो कहत है भैया संभल के रहा। अब आसपास बहुत जने कहीं भैया खाता में पैसा डाल दे, ला 100-50 ले लिया, खर्चा पानी ले लिया, ऐसन गलती करबा तो रफनवा कट जाए, अब भूखा मरबा। तो ई नाते भैया पंछी देवती कॉमेडी पर जम के वीडियो देखत रहा। अगला कॉमेडी अगले समस्या के साथ मिलेंगे भैया, सबके राम राम।